अम्मा, अम्मा। हाँ हमार बिटिया, आवा, खेली आई हो? आवा, तोरे ता खाना बनाए के हम तैयार किहे ही, आवा खाए ला। अम्मा हो, खाए मा का का बनाए आ? हम रोटी ना खाबे। हाँ। अरे हम अपने रानी बिटिया के ताए रोटी बनाए नाए ही, हम तो अपने बिटिया के मनपसंद खाना बनाए ही, अरहरी के दाल और चाउर और ऊपर चटनी। हाँ, मजा आइगा, मजा आइगा, मजा आइगा। हम्मे द्या। हाथ वाथ तो धोइ ला। हम नलकवा पर हाथ धोइ के ना तब्बे आएन है वहरिया से। हमरे भूख लाग रही तो हम सोचेन चलबे खाबे। अच्छा ठीक है, रुका हमार बिटिया, हम लाई थी। लावत है, देई थी, हमार बच्ची बैठे। दुलहिन, ए दुलहिन। का है अम्मा, का बात यह है? का कहत रहू? कुछ ना दुलहिन, ई कहत रहन खाए में का का बनाए बाटू? खायू ना अबहीं, इतना दिन होइगा, हम सब तो दोबारा खा जात ही। का खाबू बतावा, वह बनाए दी। हम तो दाल चाउर बनाए ही। नाही, कुछु ना, वह दलिया भतवा दई दे। एक जनी यहाँ वह रोज सबेरे रोटी सब्जी पाथ के धई देती, रोटी हमसे कूच ना जात, ना हमें अच्छी लागे। अच्छा तो बैठा, हम लावत ही। अरे वाह, हमार अम्मा बहुत अच्छा खाना बनावत ही, इतना अच्छा बनावत ही, दाल चाउर चटनी। खाए ला बिटिया जल्दी जल्दी। तू आपन ले आवा अम्मा, खाए ला। नाहीं बिटिया, अबे तोहार पापा आवत होइहें, आ जाए तब खाई, बजारे गा हैं। यह तो बात यह है तोहरे मम्मी के, तोहरे मम्मी के साथे जब तक रहेन तब तक हमका, भैया का और तोहरे बाबा का बिना खवाए कब्बो नाय खाई। और एक जनी वह बाटी, वह आपन सुख देखत ही सिर्फ बस, अपना खाए लेही, लड़कन खवाए लेही ना, मर्दे खबर ही ना बूढ़ा खबर ही, खाए के सुसुआत ही। हाँ अम्मा, हम कब्बो, हमें आज तक जब वह खेते बारी से लौट के आवत, चाहे दोपहरे आवत, चाहे संझा की, तब्बे खाई थी। बड़े मजे के बात बूढ़ा काटे दाली भात। का बूढ़ा हुआँ घरा ना खाब बना रहा है, जौन हियाँ आए के पेलत हिया? ये बदनामी करावे का है? रहिए हमरे साझे मिले, घूम घूम के खइहें इनके खियाँ। बहुत ज्यादा बनी जाती हैं, ये कमी ना है, इनका अपनावे में बाझी रहत ही हर घड़ी। हाँ अम्मा, काहे उठी गऊ? इनके इतनी देर परी है तू का? ना, हम जाते गई, खाए लेबे सब्जी रोटिया खाए लेबे। ई तोहार कवन रोला है? ई कवन लोला पसारे है कि बूढ़ बुजुर्ग होई के उनका जवन नीक लागे तवन खाए ले, जैसे पतोहिया तू अहू वैसे हम ही, जैसे बेटौना तोहार मर्दवा वैसे हमार है। उनके जब दू यहाँ मान लो तोहरे सथवा रहत ही ना, उनके मन के बनता हियाँ आवत ही, उनका हमरे हाथे के नीक लागत है, खाए लेती, तो ई कौन बात है कि परसी थरिया उठाए दियो तू? ई कौन अकिलिया है तोहार? ए मटका, तोहार हम सब समझी थी, समझू कि ना? तू का सोचत हू हम तोहार चाल ना समझी? ऐसे बूढ़ा का बलाए बलाए खवावत हू, पियावत हू, एकरे मारा कि जौने वो तोहरे बदी होई जाए, तोहार मन के कराए, समझू? न जानी का हम अपने बद के ही लेई थी, जौन इतना फालतू बकवास करत हू। तोहरे बकवास से हम बहुत ऊ हो जाई थी। बूढ़े बुजुर्गे के इतना सताउब ठीक ना है ना। का हमें देती हैं, का हम उनका बुलावे जाई थी? अरे उनके मन के ना करतू तो अहिया चली आवत ही। हमें तोहार होशियारिया पता है ना, ऐसे बूढ़ा का बुलाए बुलाए नीक नीक मेर मेर बनाए बनाए खवाए के सोचत हू बूढ़ा के पेंशनिया लई लेबे, बूढ़ा के खेतिया बरिया लिखवा लेबे, बूढ़ा के प्रॉपर्टिया में कुल हिस्सा लई लेबे, लेकिन हम होए ना देबे का। तू का सोचत यहाँ? ये तो तहिन बनाए के खवाए लेना, हम मना के काहे ना उनका बनाए के उनके मन के दे तू। ललही यही वे। अबहीं 8-10 दिन पहिले हम दाल भात बनाए रहेन है। जे हमार लड़िका, हमार मर्द नाई खात है दाल भात, रोटी सब्जी, रोटी सब्जी उनका परसिंद है तो रोटी सब्जी बनत है हमरे। हैं? हम सब नाई भात खाई। अब इनका ए लार टपकत है भाते का देख के, तो यही चली आवत ही जेवैं। आज हमार नजर पड़ गए, अब इनका हम एहरी हीठे न देबे। अब आज तारीख से बूढ़ा इनके दुआरे देखाए न परू, हम तुम्हें अच्छे समझाए देती है, अगर तोहरे ना समझ में आवत हो तो। हाँ, नहीं तो हुआँ हिस्सा में बाटी हमरे, अब आवत ही खात ही इनके, जौने काल का लड़ाई झगड़ा हुआ, हमें ताना मिहना ये दिए, इनके सुनी हम, जेके मुँह ना देखा चाहित। एक ठो बेटवा तक का नाई है, एक ठो बिटिया बस से पैदा किही बस, और एक ठो लड़िका ना दिही, आल औलाद हम दिहन, दु दु पूत का महतारी हुई हम। बड़ा कबर खाए ले, लेकिन बड़ी बोली नाई बोले के चाही, समझू? केहू पेटवा में बनाए के नाई डरता है, के बनाई के साँचा ढाल के डारत है बेटवा का कि बिटिया का। के ना चाहत कि हमरे बेटवा ना हो, के ना चाहत हमरे बिटिया ना हो, लेकिन जौन भगवान का देख होत है ना, वह देत है। अब बूढ़ा मुँह का ताकत हो, चल ना, महाभारत करवाए के तब चलबू, हैं? का चाहती है, तगड़ी महाभारत होइ जाए तब जाबू तो हियाँ से? वाह अम्मा, भल डेरानु बेटवा पतोहू का। जा, पता ना कवन अस बूटी खवाए हैं, उन्हन का देखते काँपे लागत हो, हैं? परसी थरिया हटवाए दिहिस, मुँहे में कवर नाय डावे दिहिस। यह पतोह, हमरे सभे पतोह रहेन, मारी रहू, घाटे घाटे के पानी पियाए रहू, का मजाल रहा उठाए के नजर देख ली, यह मुँहे धोई के चली गए, एक शब्द नाय बोल पावत यह। हैं? पच्चीसन हजार पेंशन देत यह, तौने पी कदर यह तोहार, मन के खायु का नाय पावत यह। भल तोका हमरे साथे खायु का अधिकार नाय न। ए बियान रही मर्दवा आपन ना लइके आए रही साथे, एतना डेर बूढ़ा के हमरे धाए है। बूढ़ा तू आपन खाए के जा, इनके कौनो डेर नाय तोका। नाही बच्चा, हम खाबे ना, नाय खाएन तब यह हाल है, खाए लेब तो का जानी का का होए। हम जात ही बच्चा, हाँ। उनका बच्चा उच्चा कहे के जरूरत नाय ना, तोहार बच्चा सिर्फ हम होई, तोहार छोटका बेटवा और दू ठू नात ही बस तोरे। इनका सबका बिल्कुल पूछे के जरूरत नाय ना, ना इनके बिटिया के, ना इनके मर्दे के, ना इनका। देखे चलत जा सब जने, यह गुलाम ही हमार बूढ़ा। काहे मुँह बनाए हैं? मुँह बनावे के कौनो जरूरत ही नाई ना, कौनो ऐसा अमृत ना बनौते खाते। बैठा, लाई थी रोटी सब्जी दी थी, तो कहा हमार आँख खुल गए। ना बूढ़ा का अपनी आई ले आती रही खवाए खवाए। मुला हमार सब्जिया रोटिया खाए का ना जीव कहत रहा ना, यही कारण गएन हैं हम। तो दलिया चौरा बनाए ले तू तनी के। एक बात सुना अम्मा, फालतू वाली बात ना करा करा, समझ में? रोटी सब्जी एतना नीक खाना होत, खाए ला तो भूख ना लागे, और दाल भात खाए के पेट ना खाली करे खाए, समझू? जवन है घर में रुख सुख वह खा, अपने दुआरे रहा, केहू दुआरे जाए के जरूरत ना, तनी लल्लही ना बना, को नान का लड़का ना हुआ तू। लेकिन मम्मी, जब आजी कहत यहाँ दाल भात का, तो दाल भात बनाए दा, कितनी देर लागत है? गैस पर चढ़ाए दा कुकर, सीटी दे दे और बनाए दा झट से, खाए ले। वैसे बड़की मम्मी दाल चावल बहुत टेस्टी बनावत ही, हम काल खाए के आए रहन ही। हमरा तो मन कहत है दाल भात खाए का, पता ना काहे का रोटी सब्जी बनाए देती। कल पापो कहत रहे कि हमहू दाल चाउर खावा चाहित है, एक आध टाइम सब्जी रोटी, तो अम्मा के पता ना का वह सब्जी रोटी बनाए के धई देती। पूरे परिवार मरे जाए रहे हैं दाल भात के लिए। बूढ़ा के देखा तो, वह देखा तो, ये सब तो, और खास करके उनके ताई। हम कहत ही हम ई घर अब दूर बनवावत ही, पता ही न लागे कि उनके का बना, का तोहरे आइन न पउबे। बाजार में यही खातिर जमीन लेके बनाए रही यही घर। एका बहुत जल्दी छोड़बे, नाय हम बेटौनन से का, मर्दवो से, ससुइयो से हाथ धोबे। सबका अपनाई ले, फिर हमरे लड़कन का कौनो प्रॉपर्टी न मिल पाए। दू दू ठो लड़का होएन, यही ताय कि कुल प्रॉपर्टी हम लेब, उनके एक बिटिया त बा, का करिहे वह खेत पाती। बूढ़ा से सब लिखाए लेब इनके मरे से पहिले, जब उनके नाम का वरासत न लागे पावे। लावत है सब्जी रोटी, कुल घर खा। रजनी बिटिया, ए रजनी बिटिया, देखा तोरे ता काव लाए ही। काव लाए है रानी बिटिया खातिर दौरी वाह। पापा आए, चिज्जी लाए, पापा आए, चिज्जी लाए। आज हमका तनख्वाह मिली रही, मालिक पैसा देहे रहे, तो हम सोचेन अपने बिटिया खातिर जलेबी और समोसा लेहे चली। तोहरे ता लाई, तोहरे आजी खातिर लाए ही हैं। तो आजी का लइ जा दे आवा। हे मलकिन, तू लइ जा, बिटिया आपन खाई ले गरम गरम, तू दई के तब आवा, तब खा, हैं? तू दे आवा। हम ना लइ जाके जावे देवे, अपना जा, अपने माई का दई के आवा। हाँ, नहीं तो हम अपन दिमाग खराब करन जावे, तनी देर लड़ाई झगड़ा कइके हमार दिमाग वैसन खराब भा बाटे, हम ना जावे ले, तुहिन जा अपन दई के आवा। हमरे ना समझ में आवत कि वह बूढ़ी औरत से, हमरे महतरिया से तोहार कवन लाग डांट है, जवन कुछ कही थी लइके जा दे आओ खाए का, तो तै जावा ना चाहते। हमें तनी एक बात ई बताए दे, ई समझाए देते कि तोर काव लेहे बाटे, हैं? हिस्सा बखरा दे दिही, बांट दिही, अलग कई दिही, तो कौनो पाप कई दिही? सारी जिंदगी पाले का ठेका ले रहे, जब तोहार दू जनी के नाय पटत रही तो अलगे कई दिही। और हमरे ई ना समझ में आवता कि तोहरे माई जौन हा केवल छोटका बेटौना पैदा की, छोटकिन पतोहिया बियह के लाई ही, वही नतीवे हैं, हम सब मनई न होई। अबहीं बूढ़ा आए रही ही, और चली आवत ही सबेरे दाल भात खाए के मारे, जब बस पहुड़ी रहत ही तो दुपहरे आवत ही खाए, उनका खा पनन आई ही, खा परस के लइके गए हैं। पूरी थरिया ऐसे आइसी हाथे धरवाए के चली गए है। कहिस कि खायू ना इनके खिया, इनके हिया खाबू तो इनके बद हो जाबू, खेत पात इनका दई देबू, इनका पेंशन दे, तमाम झगड़ा कइके गए है। अब बूढ़ा भी डर के मारा, उ तो नागिन या मान ले, बूढ़ा का ना बोले चाहे कि नहीं हम खाबे। बूढ़ा भी ऐसे परसी थरिया, हाथ मुँह जुठारे ना पाए रही, सामने से लइके चली गए, बोलाई के और धई के चली गई। कवन डर तोहरे माई का लाग गया है? उन्हन के कवन डर गया है? छोटके बेटवा के डराए, छोटके पतोहू के डराए, का मामला है? ई बात त सही कहत है अम्मा का, ई बात हमरे ना समझ में आवत है कि का मामला है जवन इतना डेरात ही इन्हन का। रुका, हमहीं लइके जाबे, दई के अब उनके लड़िका ना के तो लाए ही हम। वाह, देखा माई आइन गई, ते झूठ ऊठ बोलत रहे, का लड़ाई कई के लइके गए? का भैया, का कहत हा? काहे का दुलहिन का लड़त हा? अरे कुछ ना माई, समोसा और जलेबी लाए रहना, तनख्वाह मिली रही। जानती नहीं हमार शुरुए से आदत ही, जब तनख्वाह मिलत है या कुछ पैसा फालतू रहत है, बाजारे से आई थी तो कुछ ना कुछ लई नहीं आई थी लड़कन खातिर, तोहरे खातिर। तो ऐसे कहन लइ जा दइ आवा, तो कहत यह है कि नाही हम न लइके जाबे, छोटका लड़ाई कइ लिए थी, लड़ाई ठान दे थी बहुत बुरी तरह से, और हमका पसंद ना है ना बिल्कुल भी। तो वह हम इनका डांटत रहन कि हमार अम्मा तोहर काव लेहे ला दे यहाँ। हाँ, ई तो वह भैया, वह उनका बुरा लागत है कि बूढ़ा जो हमरे हिस्सा में है तो उनके हम काहे खाएं। तो ले आए के बाटू यहीं खाई ल्या, न लइके जाबे हुआँ, जाए लागू तो लड़कवन का उनके लिहे जाऊ। अब लड़कवन का तो हम ना छोड़ पइबे, जैसे हमार लड़कवे वैसे उनके। अब भगवान हमें बेटवा नाई देहे यहाँ, तो वही बेटउने तो हमरे कामे अइहैं। ए दुलहिन, हमें ना एक कप चाह बनाए दे, चहिया के सथवा समोसवा खाबे, एक कप चाह ले आवा, वह चहिया पी ली। कहेन उनसे चाह बनाए दे तो कहत ही अबहीं हम चाह वाह ना बनाए पइबे। जब कही दा दाल भात बनाए दे तो कही हम ना बनाए पइबे, और जब कोई और खिया खाए ले तो बहुत ज्यादा लड़ाई झगड़ा करत ही। हाँ अम्मा, चहिया तो हम चढ़ाइन देहे ही, बनती नहीं है, ले आई थी, इनके टाइम भरा है ना, तो हम कहेन संझवा के अउबे करत हैं, तो हम चहिया चढ़ाए देहे रहन, बैठल आई थी। लाओ दुलहिन, तुहू पिया चहिया, काहे ना पियती है? घुटका बूढ़ा चाह, तोहार कब्बो ना ओझड़ी भरे, तू कब्बो ना अघाबू, चाहे जितना तोका डुबाए देबे हम खाना पानी या चाह में, हैं? आखिरकार इतनी हिकनी यहाँ, कितना मना कहे के बादो चली आई इनके हियाँ। तुहू पिया दुलहिन, अरे दुलहिन पिए चाहे उछिंद होइ जाए, तू का का मतलब बा? जब तू अलग कइ दियो तो तोहार का मतलब बनत है इनके घरे चाह पानी या समोसा खाए आवे का? हम तो कही थोड़े लड़िकउ का ना दें, ये दुई जने बड़े परिवार का जोड़े में लाग हैं। हमार लड़िका तो अपन आए हैं, हमार मर्द तो अपन आवे के कोशिश में रहा थी। जब देखा जब बूढ़ा का, बूढ़ा का तो यह खातिर अपनी आवा थी कि पेंशनिया हम पावे लागी और खेतवा पतिया लिखाए ली बूढ़ा से, तो ई ना होए देब, ई ना होए देब, एका जान लिहू, हम बेटवा पैदा के खेत पाती हम लेब। अरे कितनी बदतमीजी से बात करत है, हमर सब का इतना का सोचबे ना करित, हम कबो उनका बोलावे जाई थी, चला पेंशन लेके हमरे घरे रहा। आखिरकार हमहूँ उनके बेटवा ही और अपने बड़े जेठौते के सामने तू ऐसे बोलत तमीज में ना हो तू, तोरे शर्म ना लगता है, हैं? का सीखू, का पढ़ू तू? अरे खाए पी लेइहैं, 4 दिन के उनके जिंदगी है, ओकरे बाद वह पता ना जिए कि मरे, का वह का ना है, जब तक जियत यहाँ तब तक मन भय ना तू कई के दे पावत है, केहू देत है तो दे दे, तू अपने लगे राखे रहा। हम उनके खेत पाती लिखाए लेत ही, अतना कसाई होइ गा ही, हमरे बेटवा हइये ना, ना हम कुल खेत पाती का करब, जौन हिस्सा बखरम परे वह उतना थोर बहुत मिल जाए वह बहुत है। अब वैसे हो तोहार लड़िकवा हमार न हुए, बुढ़ापा में और केहू के सहारे जीवे, लड़िकवन का अपनावत नाही, सोची थी यही लड़िकवा हमरे बुढ़ापे में कामे अइहैं, यही लिए उनका खाए पिए के चीज ले आई थी, उनके सामान देई थी उनका। जब रहा तू उनके बेटवा, तब रहा। अब उनके बेटवा बिटिया तू कुछु न हुआ, समझा? अब उनके हमहिन तीन जने, चार जने जौन ही अही, तोहार वे अब कुछ ना लगती। एका हम अच्छे से बताए देत ही, और कान खोल के सुन ल्या और चला बूढ़ा यहाँ से। या लेहा अपने माई का चाह, खवाए लेहा समोसा। यहै कहत रहेन, हमरे जीव का गन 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 रोज दुपहरे ये लागत ही। बूढ़ा के जीव नाय भरत हुआँ से, चली आवत ही खाए चाह पिए। और हम जब कई के दई देई तो हमरे जीव का लागत ही। हम बतावा का कई लेत ही, हम उनसे कई बीघा खेत लिखा लेत है। अब आज तारीख से पूछा ना। एकरे विषय में तो हमें बात करे के परे छोटकने से, हमें कहे के परे भैया से कि ई कौन बात याटे भाई, हमार महतारी न होए। एक बात बतावा, हमरे बेटउआ नाई है, बिटिया के बियाह में हम्मे ना खर्चा लागे? प्राइवेट नौकरी है, अतरा पैसा थोड़ो होइ जाए, खेत पात रहे ना कुछ होइ पाए, सारी जिंदगी देहियन ताकत रहे, और तोरे 4 बीघा रहे ना, तोहार सेउना के करे? ओनही बेटउने कौने लालच में तू का रखी हैं? एक बात बताई दे, तो कम से कम आपन हिस्सवा लेहे रहबे, तोरे हिस्सवा के बाद तो तोहार सेवा बर्दाश्त होए। जे तोरे कुछु ना रहे तो केहू ना सेवा करे, उनके का तोहरे ना करिहैं। कहो बनवारी, तोहरे अम्मा के तबीयत खराब ही, का बात यह? तोहरे वह दुअरवा वकील खड़ा है, डॉक्टर खड़ा है, हमरे समझ में ना आया तोहरे अम्मा का होइगा है। आए, तोहार भैया वैया हाँ, हम कहे बताई दे तुहूँ उनका बेटवा आया, उ तो लड़ाई झगड़ा किहे रहत है, हिठइन ना दे तू का अपने लगे, तो ये लिए बतावा। ई का कहत हा काका? हमरे बूढ़ा का होइगा? दादा, अबहीं तो हमार बूढ़ा यहीं से जाती हैं। चली देखी काका का होइगा, अबहीं तो अम्मा आ रही है, चाह हथवा में लेहे ही। आए, इतना जल्दी अम्मा के हमरे का होइगा? अम्मा, का होइगा? का होइगा? हमका काका जाके बताए तोहरे अम्मा के तबीयत खराब है, और काहे का तू रोत हा? का होइगा? हाँ अम्मा, का होइगा? अबहीं तो आवत ही हुआँ से, तू का तो हम सब कुछ कहबो ना है बहन, का होइगा तुहैं? हमहू तो यह अम्मा का समझावत ही कि अब पछताने का होए के रहा, जवन होए के रहा तवन होइगा। आखिर भा का है जवन रोत ही हाँ? ए भैया, हुआँ से आए के बाद ये दूनो परानी तय किहे रहे, वकील बुलाए के, पहले डॉक्टर बुलाए के हमरे इंजेक्शन लगवाए कि जाना ये बहुत बीमार या, हम होश में नाय रहेन, तो हमरे बहुत थोड़े होश रही। और वकील बुलवाए के कुल ये खेत पात लिखवाए लेहे भैया। हाँ, तोहरे साथे अन्याय होइगा, तोहरे साथे अन्याय होइगा, यही खातिर रोत ही कि हमरे बड़के पूते के साथे भगवान अब अन्याय किहे रहे, नान भर के रहा तब्बे बाप रहिगा। अब बाप के जिम्मेदारी उठावत उठावत कौनो मेर इनका पढ़ाई लिखाई के नौकरी देवाइस, भाई के बियाह गमन किहिस, बहिनी के किहिस। अब आज यह दिन आए बा कि हम अपने भैया के 1 बीघा खेतौ ना हिस्सा में दे पाएन। का करिए खेत बे? उनके के है निर्बसिया के? हमरे दू दू ठे पूत राम देहे हैं, हम अपने पूतन खातिर प्रॉपर्टी ना बनाई, अपने पूतन का ना पहिराई ओढ़ाई, खवाई पियाई, का चाहत हो? हाँ, वो निर्बसिया का करिहैं खेती बारी? आज हमका सबसे ज्यादा शर्म अपने भाई प आवत है, जौन इतनी घटिया हरकत किहिस। हैं? कहो हम बूढ़ा ना होब, मान ले हमरे बेटवा ना आइन, हम बूढ़ा ना होब, हमरे लगे अगर 4 बीघा खेतौ ना रहे, तो हमार के सेवा करे? हम सारी जिंदगी प्राइवेट नौकरी कई के कमाई लेब, हमरे देही में ताकत धरी है। तुम्हें पता है कि बनिया बकाल के नौकरी में अगर ताकत ही ना है तो ना कह सकता, सरकारी नौकरी ना है कि कैसे चल जाए, समझा? एक बार का सोचा कि एक ठू बिटिया है बियाह के, तहाँ कहाँ से बलैया, जितना कमाई तो उतना खाइन भर के होत है, 1 रुपया बचत ही ना है। हैं? अबे तक जौन केहन तोहका पढ़ाएन लिखाएन, बियाहे गौने में तोहरे लगाए देहन, बहिनी के में लगाए देहन, महतारी के दवाई में लगाए देहन। अब हमरे कुछ धरा है, 2 बीघा खेत, 4 बीघा मिले के रहा, वहौ लई लिहा तू। इतना निकृष्ट, इतना घटिया। आज के बाद संसार में केहू भाई भाई पर विश्वास ना करे। मेहररुआ हमार कहत रही कि रोज एका कहत जात हैं दोनों जने, लेकिन हमें विश्वास ना रहा कि हमार भाई यस करे। हमें तो ई रहा कि चला माई मरिहें तो वरासत लगबे करे, हम तो निश्चिंत रहेन। तुहें डर परी रही कि हम लिखवाए लेब, लेकिन हमें तोहार डर ना रही ही। आए, आखिरकार वैसे तोहरे लड़िकवन का रहा, वैसे तोहरे लड़िकवन का रहा, हम केहू और का थोड़ा देत। अब बोला या कुछ करा, जब कलम चली गए तो चली गए। अब तो हमरे लड़िकन खोइन गए, तोहार का भरोसा दोनों परानी के कि हमरे बुढ़ऊ के संपत्ति अपने दमादे का लिख देते, बिटिया के दे देते, तब यही लिए हम लिए नाय दिहन। हम दिमाग से काम लेहन और हम लिखवाए के दम लेहन। अब बूढ़ा का लइ जा सकत है, 24,000 पेंशन आवत है, जौने में से कि 15,000 का, 7,500 का बेटा एक नाम एफडी कराए देई, 7,500 के कई बेटवा के नाम एफडी कराए देई, महीना का कट जाए, और बची 9,000 रुपया, लइ जा बूढ़ा का सेवा पाला और 9,000 महीना का ल्या। अब हमें बूढ़ा के जरूरत ही नाहीं ना, रोज रोज का अपन टंटा खतम किहन, कभो खाए का बोलावे जाई, कभो ई डर बैठा रहा, कहूँ ई ना होइ जाए। आज सारा कलेश दूर भा, लइ जा बूढ़ा के, हमें अब जरूरत ही नाहीं ना। यही खातिर रोवत यहाँ जौन हमरे लगा जाए के परत है। हम तो लइन जाबे, हमार महतारी यही नमक रोटी खाब तो नमक रोटी खवउबे, जब तक हमरे हाथे में जान रहे तब तक उनका कई के खवउबे, अंतिम सांस तक के जिम्मेदारी आए। लेकिन तू जितनी घटिया हरकत किहे यहाँ ना, एका तोहरो लड़िका देखे यहाँ, समझत यहाँ? तो तैयार रहू तुहू भुगते के ताएं। कवन सराप देई, कउनो मुँहे से निकरत ना, पेटवो जरे, पिठियो जरे। जा, जवन किहू तोहरे आगे आए। भाई का अंश ना खाए के चाही, और तू भाई का अंश खाए लेहा। देवर, तू भाई का अंश खाए लेहा। तुहू का पता है भाई का अंश खाए वाले के का होत है। चला अम्मा, अब हियाँ का करे बैठी है? चला, होइ गया तोहार कहानी। अब तोहार कउनो जरूरत ही नाहीं ना उनका। अबे तक तो तुहका सब्जी रोटी देती रही, एक आध टाइम, अब वहौ बंद कइ देइहैं। हम ना चाहित कि गाँव देश वाले ताना मेहना दें कि बुढ़िया घिन्नी घिस के मरि गए। कम से कम सुख से खाए के सोए के तो मरा। चला, दुई पूत पैदा किहे है, एक नाय। तोहरे तो हम अही तो ई करत अही, और हमरे तो केहू नाय ना, हम कौने पाप का भुगतब। चला। कवन मुँह लगाए के चली, कवन मुँह लगाए के चली हमार बच्चा? तू सब हमका सदा बोलावत रहा, लेकिन हम यही इनके दूनो बेटवन के मोह में फंसी रहन कि दू ठो नाती हैं, उन्हीं के देखे देखे जियत अही। हमरे वजह से वनहु का खाना पानी टाइम पर दई देती रही। अब तो इनके मनमानी भय चलत अही हम। चला। अब रोएउ ना, एक्को आंसू ना गिराएउ, जवन होए के रहा तवन होइगा। केहू हमार किस्मत करम ना खाए ले। बिटिया हमार पढ़त या, हो सकत वह अधिकारी बन जाए, वह हमरे ता खेती बारी खरीद दे, समझू ना? तो भैया लोग देख लें, आजकल परिवार कैसा है, महतारी के नाय भय केहू। तो अब ऐसे आगे काव कह दी। वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिहैं।